जय राम जी भैया। ये लॉकडाउन और कोरोना काल में काफ़ी आदमी के नौकरी वगैरह छूट गए और जो बेचारे 40 से 50 के हैं, अब उनके सोचा, 40-50 के उम्र ही है उनके, तो वे अपने जमाने में कैसे का करे होइहें। पटरा के चड्डी पहिरे यहाँ, पेउंदही चड्डी पहिरे यहाँ, पेउंदहा कपड़ा पहिरे यहाँ, पैदल स्कूल जात रहे। लेकिन आज अपने लड़कन बच्चन के लिए शहर में आए के मेहनत मजदूरी करत हैं, नौकरी करत हैं कि जब लड़का बच्चा का अच्छी सुविधाएं दे सकी, अच्छा पढ़ लिख सकें। लेकिन अगर उनके नौकरी छूट गए तो बैठ के घर पे कुछ सोचत विचारत हैं। काफ़ी लोगों के छूट गया, बेचारे परेशान हैं, रोजी रोटी नहीं चलती है। तो का कहत हैं, सुना एक अवधी कविता। भुइयाँ गए गरुआए पाप से ठेलत अहै कोरोना। भुइयाँ गए गरुआए पाप से ठेलत अहै कोरोना। घर मा भूंजी भांग नहीं ना आवत बाटै रोना। घर मा भूंजी भांग नहीं ना आवत बाटै रोना। लॉकडाउन मा छूट नौकरी बैठ के माछी मारी। लॉकडाउन मा छूट नौकरी बैठ के मारी माछी। मेहरारू कै सुन फरमाइश याद आवत है नानी। लॉकडाउन मा छूट नौकरी बैठ के मारी माछी। मेहरारू कै सुन फरमाइश याद आवत है नानी। सुन पे हमरो पहुँच ग खाता, सुन पे हमरो पहुँच ग खाता, केहू करे बा जादू टोना। घर मा भूंजी भांग नहीं ना आवत बाटै रोना। घर मा भूंजी भांग नहीं ना आवत बाटै रोना। कैसे करिहैं पढ़ाई लरिका, कैसे होए गुजारा। गूंगी बहरी सरकारौ बा सोवत देतै नहीं सहारा। भ्रष्टाचार कै आवै बदबू, भ्रष्टाचार कै आवै बदबू, खाली मिलत है दोना। घर मा भूंजी भांग नहीं ना आवत बाटै रोना। घर मा भूंजी भांग नहीं ना आवत बाटै रोना।